ए पतोहू। का अम्मा? हमार बिटिया आवत है। अच्छा ठीक बा, आवत हईन दीदी, त आवइ दे ना, पानी उनी के इंतजाम कइ लेत ही। आवा बिटिया, आवा, बैठे। और मम्मी? और सब ठीक बा। ले दीदी, पानी पी ले। ए बिट्टी, आज हम तई छते पे चल जाए सोवे, ये नीचे बहुत गरमत है। नाही मम्मी नाही, छते भूत परेत से हमें बहुत डर लगत है, जानत है ना? ए भौजी। का भा दीदी? हमार गुझिया खाए के मन करता। अच्छा, लियावत है। हे दीदी, ननद रानी गोझिया मांगत हईन। दइ दे छोटका। ठीक बा। हला दीदी, गोझिया खा। अरे वाह, ई त बड़ा मस्त बा। अभी के खाए खाए चुकई ना कुल। हे भौजी, गुझिया। आए। ए भौजी, गुझिया। आए, तू त कुल चुकई ना, वो हमार गोझिया। ए भौजी, गुझिया। हे भगवान, हम त